दोस्ती बदल दियो, रिश्तेदारी बदल दियो यार। रिश्तेदारी कौन बात है, कहा थे? अब बप्पा हम कैसे कही, हमरे डर लागत है। हमरौ नियन उ तो रोवत होइहैं, रोई रोई के अचारा के धुअवत होइहैं। अरे मनवा न लागत होई पिया के अजोरिया, होइहैं बहुत परेशान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमर जान हो। अब लागत है ना अइहैं जानवर वो यार, लहसुनवा कुल खराब करे। एकर फोन आवत है। बाबू, हाँ बाबू, कुछु ना, ये लहसुनवा है ना, देखे कुल बहुत कुल जानवरवा ई, एम हाल हाल कही कुल लकड़ी उकड़ी सही करत रहे, कुल हालत रहे, खराब करत रहे। और का करत ही? काहे तू एकदम रोधनी भइउ, का भय? नाय मानी ना तार बप्पा? हे बाबू, तो हमरो बप्पा नाय मानत है, तो का करी यार? हाँ, हमरो बप्पा कहत है कि नाही, वैसे बियाह उआह नाय करे के होवे गाँव मा। हाँ, कहत है वो गाँव बहुत खराब है, वो गाँव बियाह नाय करे के। तब का करी बताओ, हमरो हाथ मा कुछ है? हम तो बप्पा से पिट के कुछ कही नाहीं सकित है। भाग चली? नाही, हम भागब वागब ना है। हमार बप्पा इतना दुलार से हमें पालिन बड़ा कीनी, बाड़ा डूड़ा हइये हन। हाँ, मैं चारों तरफ बतवा दे कि अपने बेटवा के शादी में बात डीजे बनइबे। उनन के सपना हम तूर देब कि नाय? नाही। अच्छा, तू रोओ ना, हम कुछ फिर अपने बप्पा से फिर से कहबे कि देखे का औकात है। तू अपने बप्पा के मनाए लियो, हमार बप्पा तो कौन पता मानिन जाए। तार बप्पो तो नाय मानत है। तार बप्पा कहत है हमार गउँवा खराब है, हमार बप्पा कहत है तहार गउँवा खराब है। अब वहाँ पीसा जाई तो हमार तहार प्यार। तो हमहू तो नाय तुम्हरे बिना रह पेबे लाला। कहाँ रोइत है? अच्छा ठीक, अच्छा ठीक है, तब तू भाग चली, फिर तू कहा तू भाग चली? नाही, तू वैसन कौनो करम किया हुआ है ना। अच्छा ठीक है, वो कौनो मेरे अपने बप्पा के पलझाइत है और चलो भाग चला जाए, सही तू कहा थी, ना तो हम अपने प्यार के गला हम ना घोट सकित है। हाँ, तू बस स्टॉप हमें आके मिलो, हाँ? हाँ, लेकिन एक बात तू जान लियो, हम नाय कही तुम्हें भाग गए, तू ही कहा थी। बाद में ई ना कहो, कहूँ पुलिस उलिस केस भवा तो तू ई ना कहो कि हमें जबरदस्ती भगा के लेके आए, ओकरे बाद हम जेलिया में जाए के सड़ी वहीं। हाँ, पुलिस वाला हमें कूट कूट मारे। हाँ, वही कही थे, तू कहो ना, कहबो पक्का ना। हाँ, ला रुक जाओ, रिकॉर्डिंग कैली ना तो तू कौन पता बदल जाओ। हाँ, रिकॉर्डिंग चालू, कहा चक्कर कि हाँ, हम पुलिस उनके संगरिया कहबे, सथवा कहबे, उनके मुँह पर कि हाँ, अपने मर्जी से भाग के आए हैं, कहा, हम रिकॉर्ड करी थे, कहा। हाँ, अब रिकॉर्ड हो गया। हाँ, अब नाहीं टेंशन है। ठीक है, तो बस स्टॉप हुआ, हम आई थे। नाही, हम लड़की के जात पर नाहीं भरोसा करे के चाही ना। ये प्यार मोहब्बत अपने जगह पा, वहीं पर कब्बो गिरगिटोन के तरह रंग बदल दिए थी, फंसाई दिए थी। हाँ, हमारे दोस्तों को फंसा दे रहा, अभी तक बेचारा जेलिया में सड़त है। अरे, हमें भरोसा है अपने प्यार पर। अच्छा, ठीक है, रो ना, अच्छा, रो ना, रो ना, हमें भरोसा है, भरोसा है। रखो फोनवा ना, हम कौनो मेरे प्लान बनाई थे, अगर होई जाई ना, जुगाड़ लाग जाई तो अइबे, और नाहीं तो तू बस स्टॉप ऐसे वापस चली जाए घरे, और अपन घरा वाले पूछिए तहार कहाँ गई रही, कहि दो गए ना शॉपिंग करे, सामान लिए ना। अरे अइबे ददई, अइबे, काहे इतना तू झगड़ा करे लागत, तू अबहिन से झगड़ा तू करत, तो बियाह के बाद कितना करबो? हाँ, अब हम का करी यार, ठीक है रखो। अब का करी? ए बोकया, बुधया। का भे भाई बन्नीलाल? बहुत अनर्थ होइ गवा यार। अनर्थ होइ गए? हाँ। का भे बताई? आइटमो हमरे हमें बहुत पूरा परेशान किए, कहा थी हमार बियाह तुमसे करबे न तो जहर खाए के मर जाबे। अच्छा। और बप्पा हमार देख मानत वानत ना है। हाँ। और ओहो बप्पा ना मानत है। उ सार और हरामी है। हाँ, वो कहा थे वह गाँव बियाह ना करे के, वो गाँव बहुत खराब है। कौने ओर हमार गाँव खराब है? हमार बप्पा कहा थे ओकर गाँव का खराब है। और ये महान पीसा जाई तो हमार प्यार ओकर प्यार। ई तो बात सही कहा। तो एक ठो यार। तो अपने बप्पा मनाए तो ना रहा? मनावत ही कही तो है, ना मानत है बे ओकर बपवा। तोर बप्पा तो और उजड़ है। वह और उजड़ है यार, वह और ना मानत है। अब बताओ हम का करी यार? गाँव का नौवा ले लिए थे। तो तोरे ऊपर काल मंडराई है। बताएन, पूछेन ना। अच्छा। कहेन, "बप्पा, हम एक ठो लड़की से प्यार करी, तो हमार बियाह कराई दियो।" ओसे कहा, "तो चला जाओ ये घर, न तो अब्बे तहार कनवा नवा बहिर कइ दियबै हम।" नाय कराई, आय का कहा था, "कब्बो ना हम होइ सकत है बियाह। बाड़ा डूड़ा एक ठो हइये हो, हम कहूँ देख दाख के करबे, दहेज वहेज पेल के लेबे कि ऐसे चाहे जहाँ से उठाए लेबे।" और ना, जा उन्हों कहा बहुत सही है, निकल में तहार बियाह होए ना दिए। ना होए दिए, वही तो अबे वो परेशान के, फोने फोन के, कहती, "आओ चलो भाग चली।" हाँ, बस स्टॉपवा पर आवत ही बे, बताओ हम का करी यार। आखिर यार मुसीबत में एक दोस्त दोस्त के काम आवत है, बताए दे का करी यार। पन्नी लाल भाई, हाँ? हम तो कही थे ना, हाँ। ये चक्कर और अपने बप्पा के जाओ, हाँ। पलझाओ, हाँ। जैसे कि ना माने, हाँ। तो बेग वेग आराम से कोनो मेर जुगाड़ कइके, हाँ। देख ना पावे, हाँ, हाँ। निकाल लेव। हाँ। और ऐसे हम पूरा व्यवस्था बनाए रहता है। हम वही एक सोची थे बे, एक चक्कर अपने बप्पा से बतवाई ना, काल का ये कहिए ही, हाँ। कि सारे हमसे तो दोबारा कहे रहे। वही तो, हाँ। बतिया है यार, ये तो, हाँ। बात सही कहे। लेकिन ते सथवा देबे भेवा, ना ऐसे ना होवे कि ते सथवा ना दे। यार, इतना दिन से साथ संगरी खेला कूदा। बस खाली ज्यादा ना ही देके, खाली बस स्टॉप पे छोड़ दिए हमरे सबका। हाँ, हमें छोड़ दे, तो जात ही, ऑटो पकड़ के, अच्छा। जात ही। हमें बस स्टॉप छोड़ दिए, बस अब बैठब फुर से मनकापुर, मनकापुर से ट्रेन पकड़ब उड़ जाबे, समझे? हाँ, ठीक, ठीक। हाँ। अरे यार, तू अगर साथ ना दिए तो हम क्या करते, पहले बताओ। हाँ, यही तो तोसे कहे ने बे, मंगरुआ अंगुरुआ सब नाय कहे ने, बिल्कुल बहुत बड़ा कमीना है, तोरे ऊपर हमें भरोसा है। अबे लइके भागे ना है, वरना कुल से बताई देब ना, तो भागे से पहले पूरे गाँव में पुपुही मचाई दिए, वही कुल मिला कि पन्नी ललवा भाग गवा लड़की लइके। बिल्कुल बहुत बड़ा चुगलिया रे, तू ना जानता। यही मारा केहू से कहे ना भेवा ना, जब हम बम्बई पहुँच जाबे, हाँ। तब सबका घर वालन का बताए, ताकि मतलब वो तसल्ली हो जाए कि कुल है जिंदा है। हाँ? नहीं, एक दो लेकिन महीना अबही ना बताए। हाँ, अबही ना बताए, जब लड़का वड़का हो जाए तब बताए। हाँ, ठीक है, लेकिन सथवा दिहे, ई ना कहे कि बे यार, हम कही दिए ना, तो समझ लो, हाँ। तोरे कहे पर अपने बाप से जाई थे पूछे। हाँ, पूछ ले। एका जान लिए ना तो यार ते वो ऐसे ना हुए को फंसाई दे। नहीं। केहू से कहे ना भैया, गउवा में केहू से कहे ना। नहीं कहा बे यार, हमें अपना तो बता। हाँ, भरोसा है लाला। जाई बप्पा से कही, डर लागत है, कहूँ अब्बे मारे ना लागे। का कही, उहउ रुआवा थी, का करी हम, ऐसे टाइम पर ई प्यार मोहब्बत बहुत खराब होत है साला। ई कुल करबई ना करे प्यार मोहब्बत। शुरुआत में कहिए, "हम तुझे बहुत प्यार करी थे बाबू, बाबू, बाबू" कह के पलझाई लिए, ओकरे बाद कहिए, "हमें लेके भागो, हमें लेके भागो।" कौनो जरूरी है लेके भागे का? कौनो जरूरी है लेके भागे? अब ना लेके भागी, कुछ खाए पी लिए, फांसी वासी लगाई लिए, मर जाए तो अब्बो फंसी हम। अब का करी हम? जाई देखे थे बप्पा से बतवाई, का कहा थे बप्पा हमार। ओए बैठा गुर्रात है बप्पा हमार, देखे ही डर लागत है, इतना मुंह का भैंसा कतर मुंह देखे ही डर लागत है दादा। हाँ, ये दादा, ऐसा लगता है ना कि हमार बाप, हम कहा पातर पातर उतना मुंह। जाई पूछी थे का कहा थे। यह बप्पा बैठा तो है हो, बहुत बुरा डर लागत है देख के इन्हें। बप्पा का हाल है, खाए वायो? काव खायन? बनाइबे नाहीं करे कुछ तो काव खाब? वत्ते चलो ते बैठी कही देख तू खटिया ले आओ घासे पोखरवा, लेकिन लावत ना, यक्के खटिया है, हमें भुइमा सोआवत हो। गए ना लहसुनवा पूरा रोन है, से अइहे कुल इतना बुरा खोद खोद के गड्ढा कइ दीनी, तुहे तो बिलगात ना है कि जाए तनी में देखि आई, हम ही है ना कि जाई देखि आई, तो कुल रोन ही आने लकड़िया से, समझे हो? ऐसा है दोपहर बहुत तो रोन है जात हो लहसुन। 4 बीघा तो है ना, 2 गोहा बोआ हो, यही में तू परेशान हो एकदम से। अब वही देखो ना, जाई तब्बो तू बोलत हो, डांटत हो, जाई तब्बो तू डांटत हो, कौनो में कल ना है। और एक ठो बात पूछी तुमसे हम, हम जाई तब बम्बई। बम्बई, बम्बई अबहीं तुहे ना जाए के है। नाही वादे, टिकट हमार हो गए कुशीनगर के, मनकापुर से है सजवा के ना 8-9 बजे। तो कैसे पूछ के तू टिकट निकलवा लिया? या तुमसे पूछे तो सेठवा हमार टिकट बेच दे, 4 लाख के काम आवा है। एक बात हमरो सुन लियो तू। 4 लाख के काम आवा पी यूपी के बप्पा, हमें जाए दियो, बात बात ना सुनाओ। अबहीं ना तुहे बम्बई उम्बई जाए के है, काल से गेहूं काटे के है, जानियो? गेहूं काटे के है? हम गेहूं अहू काटे में नाय बाजबे, हमार काम छूट जाई, पार्टी चली जाई हमार, समझे? वहाँ से वो हमार रोजी रोटी है, हम जाब। नाय बैठ के खाए के रहा, जब से तू नाय जात रहे हो, और आज गेहूं कटनी आए गए, तब तू जात हो शहर, आय? यह देखो, मजदूर लगाए कटवाए दियो। मजदूर दूर से हम नाय कटवाए, एक बात तू सुन लियो, तुम्हें गेहूं काट के जाए के यहीं से। हम पैसा दे दे, मजदूर लगाए दियो, कटवाए दियो, हमें ना रोको वोको, हम जाए। नहीं, तो तुम्हें अबहीं जाए के ना है बम्बई वम्बई, गेहूं काट जाई, दाई जाई, जब डेहरी में धई जाई, ओकरे बाद तू निकर जावे से। और हम कुछ ना जानी तो आनी सर। पूछ ले। सुनियो? भागिन जाबे। का कहा तो भागिन जाबो? ए बप्पा, एक ठो बात पूछी? पूछ। ई गबोधर काका से पहले सुने ना तहार इतना गहरा दोस्ती रहा, और अब काहे इतना दुश्मनी होइ गवा, हम नाहीं जान पाइत है। तै काहे कुल बात पूछत है, हम नाहीं जान पाई। अरे ऐसे अचानक हमरे दिमगिया में कोई ख्याल आवा तो पूछ लेन, काहे इतना दुश्मनी होइ गई गबोदर काका से? गबोदर काका से दुश्मनी ई होइ गवा हाँ। कि हमरे खेतवा के लगा, हाँ। बगलिया उन्हों खेतवा है, हाँ। बिचवा में एक ठो आमे के पेड़ है। हाँ। है ना पेड़वा? हाँ, पेड़वा है। तो वही पेड़वा मा हाँ। एक लंका आम वही खात रहे, एक लंका हमरे खावा जात रहा। हाँ। तो एक दिन मौके से हम चला गए अंते, हाँ। रहेन नाय। हाँ। और ये पूरा आम बीन के ले आए अपने घरे। हाँ। और जब मांगे आयन, हाँ। तब कहिन केस आम तुहईं दी? हाँ। हाँ, जितना आम फरा रहा पेड़े में की तूर के ले आए सब अपने घरे। बस यही इतने कत्ती दुश्मनी हुई। इतना बात हुआ है। का बप्पा तुहूँ, इतना बात कौनो बात है? आजकल के जमाना मा इतना बात के कौनो बतिये ना रे, तब से तू दुश्मनी कर लियो यही बात तब से दुश्मनी है और दुश्मनी रही। नाही बप्पा, दोस्ती बदल दियो, रिश्तेदारी बदल दियो यार। रिश्तेदारी कौन बात पे कहा थे? अब बप्पा हम कैसे कही, हमरे डर लागत है। रिश्तेदारी काव कहे थे, हम नहीं जान पाई थे। हमरे डर लागत है। नहीं, रिश्तेदारी काव कहे, ई बताओ तो। रिश्तेदारी में है कि हम उनके बिटिया से प्यार करे तो बियाह करना चाहिए। सारे, ते हमरे दुश्मन के बिटिया से तो बियाह करबे, ई तोर मनसूबा कब्बो पूर ना होई, सुन ले कान खोल के। अच्छा, तब्बे तो कही आज तो कैसे तोरे मुँह से कैसे लप से निकर गवा। इहे कही थे तू हमार कौनो बात आज तक माने ना है, समझे? ना माने है ना, ना मानब। नाही, हम वही बियाह करबे ना तो हम मर जाबे। बियाह जलेबी के साथे तहार नाई होई, एक बात तू सोच लियो। ए बप्पा, हमका बहुत मुआई दे, हुआ मैं बहुत मुआ दी। चाहे जितना मुआ। तोरे घर में आई तो तहार घर अजुअर कही दी, समझे? नहीं, अब्बा ओका अजुअर नाई करावत है। एक चक्कर तू देख लियो कितना सुंदर ही होते, अच्छा बतुआ कहूँ पाइबो, होइबो ना पूरे दुनिया में। सोना हुआ है, लेकिन हमरे लिए माटी, हमरे दुश्मन के बिटिया से लेबे हमरे घर में। तो वह तो कहे जे दुश्मनी खत्म हो जाई, बियाह कइ लेबो, रिश्तेदारी बदल जाई तो। चाहे जवन हो जाए, गबधरा सारे से हम ना अब दोस्ती नाय कइ सकी थे जिंदगी मा। तो नाय करबा तो हम लइके भागिन जाब। का कहे लइके भाग जाबे? नाही लइके के भागे का दे, कइ लियो बप्पा बियाह दे के कराई दियो हमार। ई कब्बो ना हो सकत है। अभी तो ख्याल अपने दिमाग से निकाल दे, ओसे बियाह तोर ना होई। तब तो खुद खुद के पूछत रहे, काहे दुश्मनी करेव, काहे दुश्मनी करेव? यह बात, बियाह करासा हो तू उनके बिटिया वासा, हैं? गबोधर के बिटिया से तहार बियाह नाई होई, और एक बिटिया बहुत नीक हमरे नजर में आई, वही तहार बियाह करब। हम नाई करबे कहूँ, अगर वसे हमार बियाह नाई भए तो हम पूरे दुनिया में कहूँ नाई करबे हम अपन बियाह का, याद रखियो तू। हम ऐसे ही नाई करबो। नाई, हम कहूँ नाई करबे, हम करब तो वही करबे, वही करब हम, और कहूँ ना करबे। परी तू है, हम जहाँ चाहब वहीं करे के परी। हाँ। हाँ, नहीं गाड़ पर लात मार के खरीद देब घर से। हाँ, तो खरीद दो, हम जाई दे घर छोड़ एक बात और सुन लियो। काओ? जब तक गहुआ काट ना देबो, दाएं के डेहरी में ना आई जाए, जब तक तुम्हारे घर छोड़ के कहूँ ना आई जाए के बम्बई, अम्बई। बम्बई हम जाए तो काम आवा हमार की कहूँ घूमे जाए तो। प्लाट में आए हुए काम, वैसे ना आए बने के मतलब है। ई जवन 10 बीघावा खेतवा बोए हनी, तोहरे ही बल पा बोए रहे। तो आज तू बम्बई चला जाबो तो काटी बीनी के। हमरे उतना ताब नाई रखा। वक्का कुल हम जिम्मेदार ना है, तू मजदूर लगा कटाई दो, बहुत बड़ा काम पार्टीशन वार्टीशन के आवा है, समझो? पूरा मजदूर जिप्समवा खाली चपकाए चपकाए स्क्रूए मारे खाए। ना मतलब है, मजदूर उजदूर काम ना रख पाइबे, हमरे उतना ना हिम्मत है बुढ़ौती मा कि हम मजदूर लगाए के घामों में खड़ा होके काम कराए। अब हम तुमसे का बतवाए, केस बतवाए, कुछ समझ में ना आवत है। एक बात सुन ले, हम जाइत है चौराहा पर और संझा तक लौटबे, ठीक है? और कल सुबेरे से ना जाए हंसिया हंसिया खरीद लाई, गहुआ काटे खती। तू चाहे चौराहा जाओ और चाहे जहाँ जाओ, वैसे हमें ना मतलब है। जौन तू बिटियावा देखे हो, ई लागे फोन कइके कैंसिल कइ दियो। एका कि हम बियाह वसे ना करबे, अगर हमार बियाह वही भवा तो एका जान लियो, तोरे लिए ठीक ना होई। हम बियाह वहीं करब जहाँ प्यार करी थे, एका याद रखियो, गबोदर काका के बिटिया से। ये बुढ़ौती में हम जबान दिया ना, हम आपन मोछ नीचे ना हुए दिया। हाँ, तो तू ही कहि लियो, तू ही जाओ कहि लियो, हम ना करब और अब। बियाह तो तहार माछी करिहैं। हाँ। हम जाई तो हंसिया लावे चौराहा पर, ठीक है? और सुबेरे से गेहूं काटे शुरू हो जाए चाहिए। जाओ, हम लौटे जाई था। हाँ, तो जाओ, लौटे हो ना। हाय रे बपई, कितना हम पलझाएन, लेकिन पलझत ना है हमार बप्पा। अब हम का करी? अब लागत है हमें भगही परी। अब तू जाओ, चौराहा पे जाओ, चाहे जहाँ जाओ, जब तक तू अइबो, जब तक हम यहाँ से फूट होइ जाबे। हाँ, अपने दोस्तवा के बुधया का हम पटाए हइये हैं। अब लेके जाए छोड़िया ये बस स्टॉपवा पर, ओकरे बाद लेके निकल जा, फिर हियरा की हो तू। यही तो है ना कि तुमसे बताएन ना, तुमसे बताएन हम। नाई मानो तो हम का करी, हमार कौन गलती है? जे नाई जानी जे कही कि लेके भाग गए। और हमहू को परेशान किहे जिलेबिया, वैसे हम मोहब्बत कइके बहुत बड़ा गलती किहे। नाहको हमें कहत ही लेके भाग चलो। हम काव कही, कुल गलत है, लेकिन अब काव कही, अगर नाय लेके जाब तो वो कहूँ उल्टा सीधा कुछ कइ ली तो बहुत बुराई हुई जाई। हाँ, का करी, हम बहुत बड़ा गलती कइ दिहन। प्यार मोहब्बत बहुत बड़ा बुरा चीज होत है। हाँ, सात पुश्त से अपने हम कह देब कि भैया कुल केहू ला साथ प्यार मोहब्बत ना किहो। जाई थे देखी थे बुधया काव कहत है। एक ठो सार हमरे बेटवा है, वो हमरे दुश्मन के बिटिया सार कहत है बियाह करे। ई मनसूबा ओकर कब्बो पूरा ना होई, चाहे जवन होई जाए। काका। का भाई? हाँ, का हुआ? पन्नी ललवा के समझाई देता है, तुअर दुआस हुआ है, तोरे कहे क्या नहीं समझ जाए। यही गबोदर के बिटिया के सार बियाह करे कहत है। अच्छा। हाँ। तो का भवा, कह ले? वका ते समझाई दे बस। हम जाई थे चौराहा पा ना, हाँ। काल से गेहूं काटे के हंसिया लावे। अच्छा, और ते वका समझाई दिए। अच्छा, ठीक है, वका हम देख लेंगे। हाँ। पन्नी ललवा एक घंटा पहले हमें बुलाए लीस, अभी वो घर से निकरा ना है। ई नाई कि जल्दी तैयारी बनाए का आई, वो गर्लफ्रेंड रहो, वहाँ इंतजार करत होई। का बुधई? आई गए हो? आई गए बे, ते कहे रे, तोरे कहे बप्पा से अपने पूछे बे, दुनिया भर के सुनावत रहे। बेगवा तोर कहाँ गवा? भाग, बेगवा का करबे बे? अबे बेगवा लेके जाब तो गँवा वाले ना जान जइहैं कि कहाँ ही जात है अचानक। अच्छा। पैसा ऐसा लिया, चल वहीं पे खरीद ले, बप्पा के जेबे में से चुराए ना पैसा। तोर पैसा ही जात रहे बड़बड़ा। सब कहाँ गए, गए वो कहत रहे ना कि जाए पन्नी ललवा समझाए दे। कहाँ गए? वहाँ जात हैं। हाँ, वहाँ जाते बा, पहुँचे, देख मड़वा। अरे, अब वो निकल जाइए। उनका जाए तो तुम निकल जाओ। निकरा ना ही जाए। दूसरे रास्ता से। दूसरे रास्ता चलो, निकलो। अच्छा। देखो तो, देखो फोन वाला लगा है। हाँ, देख। हेलो, हाँ बाबू। अरे तू कितना स्पीड भागे कत्ती, देखो ये स्टॉपवा पहुँच गए हैं। तुसे कहे ना फोन लगाए बताई दे, तू इतना जल्दी स्टॉपवा पहुँच गयो, बस स्टॉपवा पा। बहुत स्पीड है भाई, बहुत स्पीड है यार। आई थे, रुको, आई थे। चल, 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 जल्दी, चल, चल। ए, हमरे ऐसी जावा जे, ऐसी गए, ठीक है? बैठ जा। आई थे। हट, सारे इनके का होई का? जब वो राजी ही ना, तो वहाँ कुछ होई नाही। इनकी ना जाना था कि लड़का जब राजी रहते हैं ना, कुछ नहीं हुआ। चलो। भाई, हमें बहुत डर लगा। अरे, हम ना, चल ना। इतना टाइम होइ गए, अभी तक चला पुतवा आवत ना है, हम का बताई। 8 बजे बुलाए रहिस रहा, अब कहत रहा तू पहुँची रहे, हम पहुँच जाब तोहसे पहले। तना हरामी आवे दियो, कौनो मेर आयन है घरा से, तो ये अभी पहुँचे ना है। अबे गाँव मनई कौनो देख ले, तब यह पूछी कहाँ रहत ही। अब हम का बताई, आवे दियो, अबे बताई थम। अब हम का बताई, एक तो घाम इतना तेज है। आइ गए हो करेजा, तू इतना देर कैसे कइ दियो, हमें बैठाए रहो? हाँ? देखो तो हमार दिमाग तो खराब ना कियो तू, समझियो? हाँ। कौनो मेर अपने बप्पा से हम चुपे चुपे भाग के आए ना। हाँ, हम तुसे प्यार कइके बहुत बड़ा गलती के नंगुरी में नचावत ही। और रोवत का एकदम रोधुंडा बे, का रोधुंडा बे। पन्नी ललवा, का रोवत है बे? अबे रोवे का है, पूरे गाँव पे गंधाई जाई, हमार बप्पा की ना है गंधाई जाई। तब बताओ, इतना प्यार तुसे करत ही। प्यार करत ही तो एकर मतलब का? सार प्यार करे वाले लइके भागिन जाए, सार कहार। लड़की वड़की प्यार सबे करत है, भागत केहू ना है, 80%। तोसे इतना प्यार करे, केहू दूसरे शादी हो जाए तब? तो प्यार हम तो पहले ना बताई पाई ना कि देखो हमसे प्यार करे हो, लेकिन लेके भागे हो। अच्छा, अब चलो, के है ऐसे पंचायती होई। ना, नहीं तो बेगवा कहाँ है था? ए, सुनो। बेग वो कहाँ लाए ना तू? अब देख, बेग वैग ना लेके आए, कपड़ा वपड़ा भी ना लिए, कहाँ से पैसा रखे हैं, इतना कपड़ा खरीद के दिए बहन ना है। ना यार, थोड़ी में इंतजाम इंतजाम करो, का करे बतवाए लागे रहा तब, अपने तो बतवाने रहा। आजकल के जमाने में भैया केहू बातचीत करबे ना कराए, सीधे है भाई, हमें लेके भागबो कि ना, समझे यार? हाँ। यही हुआ थे, केहू बतवाए लागे तो सीधे भागे, भागे, जमाना बहुत खराब होई गवा। हाँ, अब देखो, इन्हें हम कितना समझाए ना, कह रहा है दियो ना भागा वागा जाए, लेकिन देखो हमरे कान में नाक में दम किए ही। ना। हाँ, हर जगह डंडवे खोसे ही कि ना हम चलो भागो, चलो भागो। अरे तार बप्पा, हमार बप्पा नाय मानत है, तो तू अपने बप्पा कहे बियाह कर लेती, हम अपने बप्पा कहे बियाह कर लेतन, हमारे सबके प्यार अमर हो जात, लेकिन देखो नाय मानत ही। अब चलो कपड़ा लत्ता कुछ लेके आयो ना है, जब हम कमाए लागब तब कपड़ा वपड़ा लेके दिए, वहाँ जाएगा हमरे गाड़ी गत ना कियो कि कपड़ा हमें लेके दियो। ए पन्नीलाल। हाँ? जल्दी चलो यार, बहुत लेट हो गया, तो क्यों जान पे ही है ना। ए भैया, कैसे केहू जान पाइए यार? ते केहू से बताया बताया ना भाऊ। नहीं, हमरे बप्पा से खाली चुप्पे कनवा में इतना कह दिए कि गवा है पन्नी ललवा कमाए। अच्छा, अच्छा, ठीक। ताकि उनके दिल का सुकून हो जाए, हाँ? ठीक, हाँ। ठीक। ए भाभी, बैठो यार जल्दी से। भाभी? चला, अबही चला। बियाहवा ना किया नहीं बे, भाभी भाभी कहा तो देखो। यार, बियाहवा तोर के सब लेके जा दे बियाह। हमार यहाँ फटी पड़ी है तो यार, मजा हमार लिए थे यार। हाँ, कौनो मियाँ तो लेके जाए तो बीच में बैठबो। देखो, ये देखो, हमें इतना डर लागे रे भैया, कहाँ गई थे तो जबरदस्ती हमें भगा। देखो, लड़की लड़का के भगाए लिए जा रही, जब जमाना आए गया यार। ए यार, पन्नी लाल, तो बार बार रोवा ना करो यार। पहले जमाना रहा, लड़का लड़की के भगावत रहा, अब लड़की लड़का के भगावत ही, तो का कहो बता? जबरदस्ती अबे ना लेके भागी तो जेल में सड़ी हम। जाए कहो केस कही दी। प्यार करे रहा तो नहीं जानत हो। अब का, हमें का पता रहा बे, इतना बड़ी दिन देखे पड़ी। और कुछ बोलता हूँ ना, एकदम घात ही। का बोली, का दिन भर बतुआत रहे, तब ना बोली का? चला वाले।